वाली कमरिया मोरे, आय हाय हाय। तिरछी नजरिया बोले, हाय हाय हाय। तो का हम साचो में बानी सुनार? नाही ये बड़की अम्मा, तू बारू सबसे करिया। हम तोका करिया देखाई दे रे, दहिजरा का पुतवा, कोढ़ी कटवा, कलुटवा, करेठवा। नाही बड़की अम्मा, वो कहन चले हुई सुर में सुर मिलाए दे। दहिजरू के पुतऊ, तू हमरे सुर में सुर मिलाए लायक हो? माने हम इतनी सुंदर है, तू कहाँ करिया करेठा कलूटा। हायो दहिजरू के पूते, लौड़ के पूते। बड़की अम्मा, जितना तू कहा तू करिया, इतना करिया हम नहीं हम। इतना तेज घाम होता, देखत रही हो। हम खेल के आवत हई मैचवा, अब हम करिया होई गए हन। मैचवा खेल के करिया मुंह लइके का करे हमरे घर आए रे कलुटवा दहिजरा के पूत? मने हमरा लग छुए लग जाए कि नाई रे कलुटवा, हमहू करिया हो जाबे। जा ये बड़की अम्मा, तोहार बाती बोली, एक ठू बात बतावे आ रहे हैं। वो नहीं बताए जा। अरे ये कल्लू, कौन बात बतावे आ रहे, बता दे कल्लू। हे बड़की अम्मा, पहले हमें 10 रुपया दे, तब ओकरे बाद बताइब। ओकरे पहले नाई बताइब। हे कल्लू, आज हमसे तू 10 नाई 20 रुपया ले लो, लेकिन का बताए आए रहे, बता दे हमार कलुआ, प्लीज। जानी नाई बड़की अम्मा, तोहार कुल अलुइया खोद खोद चुरा ले जाए थिन कुल। एकर इतना जुर्रत भा, जौन कि हमरे आलू खेत में से हमार आलू कुल चुरा ले जात है। अरे बड़की अम्मा, तोहरे उन्हीं सब हित लोग हों। अरे उन्हीं सब लोग हों, जेका बैठाए बैठाए पकौड़िया चहवा खियावे थियो। का कहे कलुआ, हम तो अभी तक समझ ना आई पाई था केका कहा थे, केका हम चाह पकौड़ी बनाए खियाई था, हमें तो यादे ना आई बा। अरे बड़की अम्मा, वनही सब हुए, जेकरे साथ तू रोज उठत बैठत हो। अरे कलुआ, का बुझनी बुझावत है रे? साफ साफ बताए दे, आज कहा थाई ओकर इज्जत पानी मिट्टी में मिला देब। जानती हूँ नहीं बड़की अम्मा, एक ठुक नाम दा से परत है, एक ठुक नाम ला से परत है। अब जान जाओ के हुए। अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया हो, ई ललकी दखिनहिया भतार काटिन हो। अरे मोरे मैया हो, अंदरे हमरे ही थरिया में खाए, हमरे थरिया में छेद करिन, भतार काटिन मंगिया धौनिन। हाँ बड़की अम्मा, अब यह जानियो, इतना देरी से यह समझावत रहन, लेकिन तू समझ नाई पावत रहियो। अरे चल कलुआ, चल तो हमरे संगरिया, अपन बम्बैया लठिया दे तो वह ठेकावा। आज भतार काटन के ऐसन मारब ना कि जिंदगी में चोरी करे के नाव नाई लिया हमरे खेते में। कहत तो है कलुआ, भगवान जाने आज यस मारब, यस मारब भतार काटो लोग के। फिर कब्बो चोरी करे से पहिले 100 बार सोचिहैं। हाँ, हाँ बड़की अम्मा, चला हम वही डंडवा रखा है मड़इया में, चलो वही दीत है। ये देखी ना, ही कुल उजर के अलुइया देखात है, ललका अलुइया नाई देखात है। अरे जाओ ललका जीजी, तू हूँ जैसे हो, ललका उजर का अलुइया में का धरा है? हियाँ फ्री में आलू मिलत है, इतना महंगा आलू है, चला जल्दी से खोद के लेके भाग चला जा, नहीं तो मोटकी भतार काटी आ जाई ना। अब तो है कुल आलू छोड़ ले, अक्को आलू नहीं ले जाए दी भतार काटी मंगिया धौनी। ये ललका जीजी जंतु नाई, ई लागे से मुंह में पानी आवे लाग दादा। चला तो हई कंडा सुलगाई, और वही में आलू डालब 2-3 किलो, खूब खाब सोना सोना चुटुक चुटुक, बड़ा नीक लागत है हमार जीजी। अरे हाँ दखिनहा, ले चलबू तब्बे न भूज के खाबू कि वैसे खाई लेबू? और जानती नहीं दखिनहा, हमें आलू पराठा बहुत नीक लागत है। चलत हई पहले धई देब एक कुकर आलू उबले के, वहाँ आटा सान देब, अब नीक के मसाला वसाला डाल के छौंक भूज दिए। ओकरे बाद बहिनी बनाए के ले चलब एक दौरी पराठा, बैठ के यस खाब, यस खाब, जब तक पेट फाट नहीं जाई। बात तो होई भगवान जाने उठब नाई। हाँ ललका जीजी सही कहा थी, हमहू का आलू पराठा और दही बड़ा नीक लागत है हमारे जीजी। अरे दखिनाही, हमरे मुंह में बहने से पानी आवे लाग। और जानती नहीं ललका जीजी, ई मोटकी भैंसिया धोसड़वा जन बा घौलरवा, बड़की जीजी बड़ी हरामिन बिया, बहुते हरामिन बा। सिर्फ इन्हें खाए के चाही, ई नाई कहिए कि कहियो लायक हमहू खियाए के। इतना आलू भया लाए के का झौआ दाई दी। कहत तो हई ललका जीजी, हमरे घरा कोहड़ा रहा, लौकी रहा, सरपुतिया रहा, घेवड़ा रहा, खीरा रहा, काकर रहा, जोन्हरी रहा, हाँ? कौन ऐसा चीज ना रहा हो कि हम बड़की जीजी के ना दिए हुई। लेकिन बड़की जीजी कहियो नहीं सोचिन कि हमरे इतना आलू भा खेतवा में, तो लाए के के झौआ आलू दे दी दखिनहिया के, जाने भगवान। अरे जाओ दखिनहा, तुहू जैसे ही हो, मने वो मोटकी भतार काटी साटी तब ना तू हरियई। अरे वो कुजड़िन हो, दलितरिन हो, पत्थर कट्टिन हो, कहत तो हई सड़ गुल जाई फेंक दी भतारा काटी, लेकिन केहू के दी नाई भतारा काटिनिया। जब हमरे सबके कोहड़वा लौकिया ले जाथिन तब ले चलब हमरहू सब उनके आलू खोद के ले चलब। देखत हउआ भैया बाबू लोग, इन्हरे चोरियो करत हिन, सीना चोरियो करत हिन भतार काटो लोग। अरे कहत तो है जैसे काख काख इन्हरे दिहे रहिन भतार कटिनियो लोग, वैसे काख काख के निकल गया है। ए ललका जीजी, इतना कुल अलुइया खोदाई के चलिए, अब एक घर धई आवा जा, धई के फिर आवा जाई। अरे दादा रे दादा, भतार कटिनियन के देखा, मने इतना बड़ा सूझ बा भतार काटिन के। अबहिन एक झउआ भरेन, कहथिन फिर आइब। अरे ये मोरी मइया, लूट लिहे भतार कटिनिया, हम्मे लूट लिहे मंगिया धौनी। अरे ये मोरी मइया हो, वो देखा हमार कुल अलुइया खोद ढारिन भतार काटिन हो, कहथिन फिर आइब। अबहिन औरो खोदे कहथिन मंगिया धौनी ने। हे भगवान, जैसे हमार आलू लइके जाए, वैसे न भगवती माई लइ जा, दिन भर लोटा लइके दौड़े भतार काटो लोग। भगवान, भगवती माई, ओबा माई, इन्हें लूट के लइके चली जाए। भतार काटिन हमार खेतवे कुल नास कइ दिहिन। देखत है कलुआ, देखत है ना, हमार कुल खेतवा नास कइ दिहिन। कुल अलुइया खोद के लइके चली जाथिन भतार काटिन। हाँ बड़की अम्मा, कुल अलुइया तोहार तो खोद ढारिन। अरे बाप रे बाप, बड़की अम्मा का करबू अब? अच्छा अब चली दखिनहा, नहीं तो मोटकी भैंसिया जन ही नहीं धोसड़वा आ जाए ना। कहत तो है ई खेत में गिर्रा गिर्रा मारी खौलरवा। ए ललका जीजी, हम मोटको भैंसी से नहीं डराई, खौलरवा धोसड़वा से, भतार काटो से, मांग धौनो से। आई जइहे ना तो पकड़ के झोटा लथेरब ई खेतवा में। ए भतारा काटो मंगिया धौनो का कही हो? हम्मे घिर्रा घिर्रा मरबे रे भतारा काटी, मंगिया धौनी राड़ी। अरे ये ललका जीजी अब का करी हो? ई तो मोटकी भैंसिया पकड़ लिहिस, अब कहूँ भगहूँ के राही नाहीं बा। अब का करी जीजी? ए घुघुटारो दखिनहा भतार काटो, भतार काटिया देखी मारे पावत ते हम ना भतारा काटी मंगिया धौनी। अरे बड़की जीजी, यहाँ तू का करत हियो? हमार जीजी, ए दखिनहा घुघुटारो भतार काटो, हम्मे पूछत हू हम का करित है यहाँ? अब्बे उहे अखिया पकड़ के भस से ना नोच लियब। अरे ये ललका जीजी, उठाओ आलू, भाग लो यहाँ से, नहीं तो आज मर्डर हो जाई, मर्डर। कहाँ जाते रे भतारा काटिन दोनों? भाग के कहाँ जाते हो? रुक जा तो रुक, तुम्हें बता दी भतार काटो मांग खाऊं लोग। ले भतारा काटिन ले, हमरे खेत में फिर आलू चुराइबे। ले भतारा काटिन ले, ले, फिर आइबे हमरे खेत में आलू चुरावे। छोड़ दो हमार जीजी, गोड़वा बहुते पिरात है, छोड़ दो जीजी। बता फिर आइबे हमरे खेते में, बता। नाई हमार जीजी, अब नाई आए, अब नाई चुराई कब्बो आलू, हम तोहार कौनो चीज ही नहीं चुराई। ठीक बा, जो अब नाई आए कब्बो हमरे को, आई कोई भतारा काटो तो फिर पटक पटक के मारता है पचन के। ठीक है हमार जीजी, हम जहाँ हमरे जाई थे, अब नाई आए कब्बो तोहरे खेत में कौनो चीज चुरावे। जा रे भतारा काटिन मंगिया धौनी जा, हमार खेतवा तो नास कई देबे की है तोरे। भागो जीजी भागो, देखे कलुआ भतारा काटिन कैसन भाग गई। हाँ बड़की अम्मा, ये कल्लू तनी भैया लोग से कह दो कि हमरे वीडियो को लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए, बोल दे तो कलुआ। हाँ बड़की अम्मा कही था, भैया लोग वीडियो के देखो और लाइक शेयर सब्सक्राइब करो।